सबके आँखी में गड़ित है। राह चले के ढंग अपना नाई रही, तके कहिहैं मोटरसाइकिलिया वाले क गलती है। का भय बनवारी भइया, काहे भुकभुकी चढ़ा है हो? ना पूछा सुखे, आत्मा दुखी होइ गए है सबसे। मोटरसाइकिल वाले इतना बदनाम है कि चाहे कोई जानबूझ के लाई के ठोक देई, तब्बो मोटरसाइकिल वाले के गलती बतावत है सभे। बात तो सही कहत हो बनवारी भइया, लेकिन मोटरसाइकिलियो वाले हो 80, 90, 100, 110 तक चलावत हैं का जान लो, बस नाहीं चलत है, नहीं तो उड़ाइन दें। अरे तो यही में उड़इहैं ना, तो भिनगा बहराइच लखनऊ नजर अइहैं फिर। तो का भय, काहे गुस्सान हो? ई बताओ, रोड का करे बना है? रोड बना है, मैदान वैदान निपटे में आराम रहत है। धन्य हो प्रभु, धन्य हो। अरे रोड बना है चले करती। अच्छा। अब आगे सुनो, एक जने बूढ़ भंवरवा के तोरे संगवा जाई, इहे गाना गावत गावत बीच रोडवा पर चलत रहे। अच्छा। अच्छा नहीं घंटा, ने बीच रोडवा पर यहाँ ऐसे चलत हैं और कहत हो अच्छा, कौनो ठोक देई तो भिनगा बहराइच लखनऊ नजर आई, भर्ती होए के पड़ी। हाँ, हाँ, ठीक है, आगे बताओ। अब उन्हें बगल से चले के चाहिए एक साइड से, वे बीचे में यहाँ गाना गावत जात रहे, उनके धोती हमरे हैंडल में बाझ गए। अरे बाप रे बाप, ई तो बड़ा गजब भवा। का गजब भवा रे आंधर? अरे ससुरे, धोती फाटे कौन गजब भवा? खोपड़ी तो नाई फाट। हाँ, ई तो है। अब आगे सुनो। हाँ, अब ठिकान, अब सुनाओ, इत्मीनान से सुनाओ। अब वे बड़े जोर गुस्साने, होइगा कर्री कर्रा। यह में तो तू आगेन हो। का कहे? इहै कि होइ गए कर्री कर्रा, फिर? फिर ऊ जात रहा 112 पर मिस कॉल मारे। अच्छा, मिस कॉल मारे जात रहा? हाँ, तब का, तब हम बिगड़ेन, हम कहेन ऐसा है, अपन को पुलिस का लफड़ा नहीं मांगता है। सही किहो, बहुत सही किहो। पिछले साल हमें पकड़ लिहिन पुलिस वाले मझौआ के पास। हमरे पास कुल पेपर रहा, बाद में यहाँ तब्बो 2500 के चालान मार दिहिन सारे। ई का है बे? कहिन ऐसा है कि पेपर आपका सब सही है, लेकिन आपने हेलमेट नहीं लगाया है, इसलिए आपको 2500 का जुर्माना भरना पड़ेगा। कहिन तुमने हेलमेट नहीं लगाया है, इसका चालान सीधे 2500 का होता है। अब हम बहुत हाथ पाँव जोरेन कि साहेब रहे दो, गरीब आदमी हन, लेकिन मानिन नाई एक्को, हमार चालान 2500 कर काट दिहिन। हाँ, तो यही तो हमहू कहेन कि पुलिस का लफड़ा अपन को नहीं मांगता है। हम उनसे पूछा कि तोहार धोती कतरे के रहा? बहुत सोचे के बाद, जीएसटी जोड़े ओड़े के बाद में यहाँ बोले कि 550 के। निकारेन 600 रुपया, मार दिहेन उनके मुंह पर। हम कहेन छुट्टा नहीं है, 50 रुपया फजरिया धइले टिप समझ के। वाह रे बनवारी भइया, सबका बाँटो हम्मे डाँटो। काल हम चौराहे पर कहा कि एक ठो चाह पियाए दियो, तो तू कहो हमरे पास पैसा नाई है, आए? हमार बेइज्जती कराए दिहो काल। तुहर कौन बेइज्जती बे? हम कहेन कि पैसा नाई है तो हमार बेइज्जती होई ना। अच्छा ठीक है, कौनो बात नाई, तब 600 दे दिहो, तब आगे का भवा? तब का तब? अरे बेचारे बड़े खुश भए और जाए लागे, तो हम कहेन कहाँ चलो काका? अच्छा। तो हम कहेन कि ऐसन है काका, दाम लिहो है तो धोती दे के जाओ। अच्छा। का कहा था? अच्छा, अच्छा नहीं घंटा, चीरो तो खून नहीं उनके। 600 धीरे से खसकाए दीन हमार। कहिन भैया आपस के बात है, रख लो, कौनो बात नहीं। एक बात ही जाने रहो, आज हम अंदर कुछ नहीं पहिने हन। वाह रे बनवारी भैया, वही तो हम कहा कि चमड़ी चली जाए, दमड़ी न जाए। अरे 600 तू कस के दे दिहो, कौने करेजे से हिम्मत कई के? तो सुनो, रोड बना है गाड़ी चले करती, पैदल वाले बाएं साइड से चलो। नहीं, पैदल वालेन का हौदी के तरे मूंद दियो, बस छुट्टी पाए जाओ। अरे नहीं यार, चलने की मनाही थोड़ी ना है, बाएं साइड से पैदल वाले पटरी पर चलें। हम तो होइत ना तो बिचवे मा चलित, बिचवे मा। अगर हवा हमरे टच होइ जात ना तो मारित एक एक जन का खोपड़ी फाट जात। करित मुकदमा ना, खेतवा बेचवाए लित खेतवा। देख सुखवा, औकात मा रहे, पैसा हैसियत बदल सकत है, लेकिन औकात नहीं। पैसा गर्मी जहाँ दिखावे कोई तहाँ दिखाए, हमरे आगे ना दिखाए। ज्यादा घमंड हमसे दिखाए ना, पैसा वाले कोमा मा जात हैं, कोमा मा। हाँ तब का, पैसा वाले कहूँ भी जाए सकत हैं, तोहरे पहचान होए तो तुहूँ जाओ। जब भगवान अकिल बांटत रहे, तब तू घास छोले चला गए रहो। अरे कोमा कौनो स्विट्जरलैंड देश ना होए कि विदेश टहरे कहित है, बीमारी होए बीमारी। और हम जब से मोटरसाइकिल लिहे हन, तब से बहुत जन के आँखी में गड़ित है। यस अस मोटरसाइकिलिया ना सुखे फूंक दे तो उड़ जाए। कम से कम तोर सकलिया नाई नीक है, तो बतिया तो नीक बोला कर, मने फूंक दिहे मोटरसाइकिल उड़ जाई। पेट्रोल डाल के माचिस से फूंकब, तब तो उड़ी। तब्बो तो नाई उड़ी, राखी होई जाई। और राखी पर फूंक मारब तो उड़ी कि नाई उड़ी? राखी पर फूंक मरबो जब जिंदा रहबो तब। का होत है? नाई, नाई, का होत है? अब ठीक है गटैया तोर सुखवा, यही सुखवा के गटैया देखत रहेन, एके कौआ बाढ़ा रहा। नाही, नाही, ऐसा तोहरे बहुत जांगर होई गवा है। हम तो कही कि गए होइहो घास वास काटे, तू यही ठिर खड़े हो बाढ़त हो। यह देखो, ना अत्त करो सैगर, कहूँ खड़ा रहो तो कहत हो कि खड़ा हो, कहूँ बैठा रही तो कहबो कि करेजे क पानी ना डोले, खाली खाए कह दो। कहूँ पैंट पहने लागो तो कहत हो पैंट काहे पहनत हो, कहूँ बराते जाए क है। और लुंगी पहरे रहो तो कहियो कि का फटीचर घस लपेटे हो, और कैफरी पहरे रहो तो कहिबो कि जौन है टांग देखावत हो, बेशरम होई गए हो। और नीचे नजर कइ के बात करो तो कहत हो कि नजर मिलाए के बात करो, सामने देख के बात करो तो कहत हो कि आँख देखावत हो। अरे कौनो तो छुट्टी दे दो महारानी। अरे हाँ, लड़हिन का है तो लड़ लो, करवाए लो गाँव भरे में यहाँ बेइज्जती। बनवारी भैया, या तो नाचिन ल्यो या तो घुंघटवे काढ़ ल्यो। बेइज्जती का इतना डर है तो ना करो झगड़ा। तै चुप रहो, तै कुछ ना बोले बिच्चे मा। तू हियाँ खड़े बाढ़ो ना, सब्जी खतम है, चले जाओ चौराहे पैसे ले आओ। अरे यार, अब अकेले मुल्ला कबर खोदे कि कफन लावे जाए? या तो भाई बर्तन वर्तन मांजे रहो सब, आवे के बाद हम फिर कुल काम ना कर पइबे। और तो और, ऊपर से पैसो नाई है। अब अगर पुरबहा कह दे ना, तो चाहे गोहूँ, धान, चना, केराव कुल बिक जाए, बात नाई कट सकत है। और तो और, जरूरत पड़े पर किडनियो बेच डरिहैं उनके करती, और तोहरे करती पैसा नाई है। तू सही कहत हो, कौनो गलत नाई कहत हो। ए, तै मरबे सारे रड़ुए। ऐसा नहीं है बनवारी भैया, हमारे भी किस्मत में औरत का प्यार लिखा है। किसकी औरत से लिखा है, यही नहीं पता है। भाग जा सारे हियाँ से, नाई अब्बे मारब तुहका 20 जूता और गिनब पाँच। ई का है? कि जौने और मारे के मिले। जी, वह दिना ये कहत रहे कि जब सर दर्द करे तो मेहरारू से बात करे के चाही। हम कहन काहे? तब कहत हैं जनतेउ नाई, जहर ही जहर का काटत है। अरे छोड़ना ही था तो वैसे ही छोड़ देती, अब ये कहने की क्या जरूरत थी कि तुम गुटखा बहुत खाते हो? अरे गुटखा तो तुम्हारा बाप भी ठूसता है, उसको क्यों नहीं छोड़ देती? मैं पसंद नहीं था तो कोई बात नहीं है, कलुआ कहने की क्या जरूरत थी? अरे प्यार नहीं था तो पहले ही बता देते, स्कूल के पीछे बुलाकर पिटवाने की क्या जरूरत थी? क्या कह रही हो कि तुम हर काम दिल से करती हो? हाँ तो सही भी है, क्योंकि दिमाग तुम्हारे पास है ही नहीं। कोई तकलीफ नहीं होगी हमारे यहाँ। जीवन साथी, जीवन साथी तो हमें मूड बनाने वाली चाहिए, खाना तो हम खुद ही बना लेते हैं। का कहो, खूबसूरती और घमंड तोहरे पास होई, हमरे पास तो दोनों नाई है। हंसत रहो, हंसावत रहो, हमें का पता कि चूतिया बनावत रहो। जब तक तू हाँ नाई कहिहो, तब तक हम रोटी ना खाबे, परेठा खाए के दिन काट लेबे। आई तो कहत रहेन कि खाना बनावे का सीख लो, मुंह बनावे से पेट नाई भरत है। रखा, मम्मी आई गई। जब भाई हमरे लगे फोन लगावत हूँ, तब भाई तोहरे मम्मी आवत ही। वीडियो कस लाग, कमेंट करके जरूर बताओ। वीडियो अच्छा लाग होए तो लाइक जरूर कर दो और शेयर करब तो बिल्कुल ना भूला जाई। और जे ई चैनल पहली बार देखत हो, गायत्री कार्टून 04, तो ई चैनल सब्सक्राइब जरूर कर लो।